हे भगवान, इहे का बताई, ए साइत पे बिजलिया वाले सारे इतना परेशान कइ लिहे हैं। जब देखा तब तोहसी बतावत ही राम धे, जैसे जौन अटे मान ल्या थक के कहूँ से आवा, अब भइवा जैसन सोचा कि हम पंखा के आगे चलाइ के 10 मिनट बैठ जाई, वैसे दुख पे से काट लेइहैं। जैसे निंदिया लागत है, वैसे सारे बिजलिया काट लेत हैं। तोहसी का बताई, तुहूँ सब परेशान होब्या। हँसा जिन, बिजली से परेशान है कि नहीं? एक तो यहीं घरे से काज नहीं, इतनी दूर से हम थक के आवत है यार, एको बेनो सार नहीं मिलत है। अही में गदेला जौना बगली में लेटाइ दे हैं, चाय पाए, चाय पाए, सुकून से 2 मिनट बैठिउ नहीं सकते हैं यार। कि जिंदगी में हम का बताई, यही बिना हम कही जमाना बहुत खराब है। ए मंगलवा। हाँ। तई मकाई लाव रे, जौन 2 किलो लाए रहे भूजे के। अब बतावा भइया, 2 किलो मकाई लाए के रखे रहे है कि हम कहे कि हमका जौन अटे गदेलो भूज के मकाई दइ देहा, 15 मकाई रही, हम कहे 1 मकाई हमहू दइ देहा। तो देखा हमारे बेटवा इनका बड़े प्रेम से लइके आई वहाँ, तो देखत हा, एहमा तीन दाना रहि गया है। अब हम का खाई? दिन रात मेहनत करी भइवा हरे, ई हमका मकाई खाए के देहे। यहाँ देखत हा, एहमा का ससुर, इहो खाए डाए होते का हमका चिरकावे बिना एका ले आया हा? 15 जने रहन हुए, ये कहीं सोचा है। अरे तो इहो खाए लेहे होते का नाम से एका हम खाई कि प्रसाद बाँटी एका हम इतने के? हाँ? खिदाई दे सबका, वो खत्म हो जाए। देखत हा भाई, तोहरो सबके साथ ऐसन होत होए। यही बिना सब कहत हन बच्चे दो ही अच्छे, लेकिन नहीं, कुछ जनी यहाँ कहत ही भगवान का देन होत हन गदेला। अब आप देखत हा, हम तो सोचे कि आए कि जौन अटे तई के पंखा चलाए के 2 मिनट बैठ जाई, मकाई भूजी होए खाई लेई। एह कहती या, ये हमारे बिटिया चू चू पू पू ये मचाए हैं, ऊपर के सारे बिजली वाले जब देखा तब काट लेत हन भइवा। बहुत संकट है तो का, ले लइया भाई, हम ई मकाई खाए के अघाई गए, हमारे पेट भर गया। अब संझा कहीं हमारे खानो जिन बनवत जाया, नहीं तो आटा चुक जाए। ठीक है, बहुत परेशानी आ। हियाँ आवा बिट्टी तू। का बिटिया, तोसी हम 3 घंटा पहले कहे रहे पानी ले आऊ, तो पनिया लाऊ हो, भूल गऊ हो? हाँ? भइवा हरे देखत हा, आज के गदेला का 3 घंटा कहे रहे पानी लेके आया। मोर बाबा वही बुलाएब तो आई कम से कम, नहीं तो अउबो न करती। यह हाल है। लेकिन आप सब हँसा जिन भइवा, आज के समय के गदेला यह करता है, आपन संस्कृत भूल जाता है। कितना गदेला मम्मी का मॉम, मॉम कहत हैं, पापा का डैड, पापा का डैड कहत हैं। आजा चाचा का कहे के चाचा चाची शर्म आवत यह है, तो का संस्कार आज के गदेला सीखिए। तो आप सब भइयन के डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे सुने बिना बहुत बहुत धन्यवाद। अगर आपका वीडियो पसंद आवे तो शेयर जरूर करत जाया और डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर करया। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो।